एक शर्त पे तोहका दुइ जने के छोड़ब। हाँ, हाँ, छोड़ दे, छोड़ दे, शर्त मंजूर है मालिक, का बतावा? तू दुइ जने इन्हीं गांजा। हाँ, ठीक है, हम तो मार देब घरे जाके। ठीक है मालिक। हाँ, मार। अरे, तू ना कहा दे, सर, मार देब हम। मार देब, कहा दे। अरे, बस साले, आई। बस कर बे, बस कर। शेर दिमाग। का तही बे? का? स्कॉर्पियो सही रही, थार? बाग बेनहन दूनो न सही रही है। परात लेने, परात। अरे बे यार, ले क्या यार? एक परात का बा बे? परात उरात ना यार, हाँ। गाड़ी की बात करता ही। अच्छा, गाड़ी? हाँ, चार चक्का वाली। हम कहते बे फॉर्च्यूनर ले, जौन सबसे तेज चलत है। फॉर्च्यूनर? हाँ। लेकिन यार, महंग यह है यार, 40-40 लाख ताई पड़ गई। अरे, कौन ज्यादा है, 40 लाख तो। लेकिन रोड खराब है ना, ओकर लेके बाद दिक्कत है यार। हाँ यार, खजाड़ा होइ जे, कौन मतलब है? तू सब चार चक्का ले ले, हमारे अपने के रोड खराब ही नहीं है, हम हेलीकॉप्टर ले ले। हाँ, वो ले सका जात भले ऊपर ऊपर, ओकर तो ऊपर ऊपर जाए के मान ले। हाँ। बहरहाल, वो ज्यादा होइ जे यार, वो स्कॉर्पियो ज्यादा सही रहे, एकदम भौकाल रहे। चला, स्कॉर्पियो ले लीन जे मिला, हाँ। और का? ओ भाई, खाली है? हाँ, हम सब खाली है हो। थोड़ के काम करे के रहन। कौन काम है भैया? अरे, थोड़ के खेत आए हुए, बरोबर करे के माट फरुआ से खोद खोद। बस, हो जे काम। होइ जे, होइ जे, आओ चला। कितना लेबे? 250। बस, 250 का? तो? 300 रुपये दिहाड़ी है। फरुआ चलवाई बहुत महंग है, 350 है, कौने दुनिया में जियत है? अच्छा, हाँ, 3.5। अरे तो यार, 12 बज गया, आधी दिहाड़ी तो मिले। हाँ, तो 200 दे दे आधी दिहाड़ी। 150 भैया। ना भैया, इस तरह काम ना होए, पैसा समझे कि ना है? अरे यार, 200 कर, 250 में पोसाबे न करे, गरमाबे न करे। और का, 50 बढ़ाए दे यार। एमा से देख ला, तीन जने जेकर 150 लेके चला, एक जने कम होए है। नहीं यार, चलब तीनों जने चलब। चला भाई। तीनों चल दी, 150 में। 150 में, चलो। चला। चलो, ठीक है। या ये करे क्या बरोबर? ठीक है। होइ जाए ना? हाँ, हाँ, होइ जे। ठीक है, होइ जे। फटाफट कर डालो तीन जने। अरे, कई डाल दी, जेसीबी तो वही ना। पानी वानी ले आया पिए बिना। पहले काम न शुरू किया, पहले तो पानी ला दे बस। अरे, तो का आग लागे, चला बिना रखन, अब हम सब ये फरुआ लेके। हाँ, तो एक आध घंटा में लेके आओ तई पानी उनी। हाँ, आवा, चल, काम होइ जे। तसला ला बे हियाँ। अरे यार, रखे यही। ए, रुका रहा। काम आराम आराम से करे, 5 मिनट काम है, जना दिहाड़ी तैयार रहे, नहीं तो वहीं 100 रुपये दे दिहे, भगाए दिहे। हाँ यार, सही कहा था। तनी काटा तो तब तक हम सुरती खाई ली। सुरती खा लेबे? हाँ। का करे आया हियाँ तू? अरे करा तही बे, रुका रहो। अरे यार, आज करावा समझा, फ्री में ना पउबे दिहाड़ी। अब भाई हिस्सा लगवा लेबे बराबर से। लई जब हवा। लई जब हवा बे। कहो पहले हम लई जाई। अबे खाए तो देबे पहले हमका। अच्छा, लई जात ही। सुरती खाब तब फुर्ती आए। तसलवा देखी, बैठ गया। ले। जल्दी जल्दी बराबर करिए। अब उठ गया कहा तही, लेकिन हुर ले ओका अब। बस करा, अपनो ले जाए ना होता है। तनी करे रे मार। ज्यादा बकैती ना करा, का तैयार आग भुइयां भरावे के नहीं। फरुए नहीं चलता है ये। बाबा, हम लो, हम भरी। नहीं लई जा। ना, हम भरत ही। ओका केथरे लाए है? अरे, ओका ले रहे थे तो भरा और काम लाग गया, लावा। नहीं, हम करते ही का। अरे बेलाओ। ले। फरुआ घुसेरी ना पाओ ढंग के, मारा भुईं फाट गया। लई जा, लई जा का। का है? ए! अरे रुका। का बा? ए, ये मुल्ला माटी। अरे यार, जाए दे यार, पता ना के है ने। पता ना कान के चलावत हन, मूड खराब कर, हियाँ निकला यार। ज्यादा दिमाग ना खराब करा। फालतू डिस्टर्ब ना करा करा। ई कहाँ खोदा ता पहले ही बतावा। तोसी का मतलब, हम कहती, हमका काम करे के करत ही। अरे हमसे मतलब है नहीं ना यार। तोसी कौन मतलब है? ए टोपा, मारब वही कंटाप वही ना। अरे ए, मारब चश्मा फूट गया। ये से भाई। निकल ले बस सीधे साधे, ये कहते चुपचाप निकल ले बस। काम करे तो 150 रुपये की बात यह है। दिमाग खराब है का? हाँ, हमार सब दिमाग खराब, हमार काम करे दे। अरे सुनबे तो हमार बतिया। हमार दिमाग ना खराब, दिमाग तहार खराब है, जौन आए है अड़ंगा लगावत है दुनिया भरे के। जौन सुरती खाइ ले बाटू ने, गिचिर गिचिर बोलत या, वहीं जान ले दिमाग हमार ना सनकावा, कि तो बात सुन ले। का अरे तीन जने भाई मारा भाई गिराए के। ई जमीनिया विवादित है का, झगड़ करे आया का? उसे इस तरह ना मनबे। रुका, बोलाई ले। बोला ले, जेका बोला। बोला ले, समझे? जाना देखो, ये काम जल्दी कर, हमको लफड़ा वाला है। पैसा फंस जाए यहाँ पे सबके, जल्दी जल्दी करे रहा। पैसे तो हम देबे करिए, निकलवा ली जबरदस्ती हम। भरे। ले जाबे जल्दी जल्दी। ले जे जल्दी जल्दी, का उल्ट के भरब का तसलवा लखाता है। जल्दी जल्दी ले जाबे, विवाहित जमीन है। विवाहित कि विवादित? हाँ, वो है। देख ला, का कर कहाँ? का करता हो? जय राम मालिक, आइए। कौन मालिक? मालिक, ये कहे रहन मटिया बराबर करे ना, उहे बराबर। कहो ए मालिक, इनका कहाँ लिया के चला आया यार? आके डिस्टर्ब करता है, बस फालतू यहाँ अड़ंगा डालता है। खराब करे, हम एक आध फरुआ मारब, सही हो जाते हैं। चुप रहा यार, वो मालिक समोसा और पनिया कहाँ बा, लाओ, पहले एक दाएं खाई पी फिर जुटी ना। अरे यार मालिक, हम लोग मालिक के हैं। हैं? का भाई अब? मालिक ये हैं? एका बरोबर करे के रहे, तू गड़हा कइ देता है। हेमू से ना खने के रहे? हाँ, हेमू से ना खने के रहा, नहीं है, इतना देर से बतावत रहे आई के, दुनिया कानून करता है। अरे एक आखिर बता देते मालिक हम ही ना। अरे तो सुनत है एको जने, गचर गचर तो लगाए रहा सब जने। तोरे तीन जने के आँख ना दे का भगवान? बिना आँखिन जमीन में फरुआ घुसत है ना। अरे धिया खा ला, हुआ ऊँचा हुआ काट के लाओ, रनिया फेंक के तो उल्टा करता है। मालिक हो, एनही लेन फरुआ हमसे छोड़ के, हम हुआँ खने जात रहे हैं। हम हियाँ खनत हाँ जबरदस्ती। हमसे ऐसी नहीं मतलब है, जितना ही काम उल्टा करे है। हाँ। एका मान के चला, 1 रुपया ना देब और तोहका सब जने के लाई चलते बैठा देब, जाए ना देब। यही ताई हम एको तसले ना भाई, हमार 150 रुपया दे मालिक। नहीं, सब हमइन अकेल करे नहीं, तो सब हियाँ कुछ करे आइन ना आए हैं। 150? हाँ, 150 रुपया दे हमार। दिहाड़ी, दिहाड़ी। मालिक। हाँ। कितना देते दिहाड़ी दोपहर भरे? 200 रुपये। 200? हाँ। एन मतलब तोसी कमीशन बराबर पेलत है ये। कसो? 150 लिया आया है हमका सबे का। और का? नाही यार सेठ। अरे नाही यार सेठ का, 200 रुपये, 200 रुपये सब दिन लेहे है। ऐसन हमेशा करत है, फिर ये मजा कमीशन खाए तबे आटे देखा। पेट निकल गया बा। नाही सेठ, रोज 200 मिलत रहे ना, आज 150 मिल गया हमके, 50 तो वो ढेर देर रोया है, इहो बताई दे। चला, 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 चला। अरे तो फिर ठीक काम करेन यार, 50 बचावत हाँ हमार, लेकिन तू से बहुत गलत काम करे यार। चला, हमू से हमू कह देते और का मालिक। हाँ, हमू से हमू कह देबे, तब बहुत गड्ढा ज्यादा कह देबे। अरे काम एक नंबर के होई मालिक, अब परेशान ना हुआ। ए, चला होला यार, सब करा। पैसा दे दे, चला जाई घरे। पैसा वैसा ना मिले, इनका सब जने के लिए के बताई, बैठा ले जा नहीं देख के। ए, कहाँ? कहाँ चले? चला, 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 चला। चल, चल, चल। साहेब, माफ कर दे। माफी लाए तुसे काम नहीं करे यहाँ। 150 रुपये के ताई बंद कर दे हमका सबका जेली में। काम काहे उल्टा करे यार? जे उल्टा काम हमरे हियाँ कइ देत, जाला 24 घंटा ही बंद करे रहित। एक बात बताई मालिक, इतना बड़ा गलती ना करे, समझे कि नहीं? बहुत बड़ी गलती करे यार, तू तनिक ना है। मालिक दिहाड़ी जिन दे, लेकिन जाए दे घरे, नहीं तो घरे का खाइए पिए, सब सब्जी लेके जाए के रहे। अरे यार, ज्यादा बकता ही ना है, बैठा रहा बस यार। वैसे ना भी तू कुछ कहू न पउबा, बस बंदे करे रहा बस, समझे? हम? हाँ। हम कुछ ना कह पाओ? ना है। दम होत एक एक दिखावा, देखा था एक शरीर? ए! मार के बहा दे तोका सबका। निकाल के लायक बताई। जा बे तो, बहुत ज्यादा है। चले मुआ। तू बहुत ज्यादा हो गया आपने। अरे, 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 कौन जल्दी सारे? आवा। आई। इहिम सही यही है। आई। दिमाग खराब है। ओका मार ला, एका मार ला जानी। ए, पागल है का? मुँह ना जाब। जाबे तो। अरे मालिक। निकाल ला। सही। हाथ जोड़ दे मालिक, हम ना। सही। निकाल ला। अरे हम ना लड़ब। देखा है का? जाबे तो बताए क्या बताई थे। हमरा। का समझे हैं? मालिक, गरीब आदमी की गलती हो जाए। गरीब आदमी। अचर भी है गया है, आवा। अरे, बस अकेल अकेल पाया मार दे, आप दोनों के साथे मार दे जाऊ, मतलब कि ललत जानी। निकाल ला दोनों के लात बताई। मालिक, मालिक, ये कहा था, ये का मारा पहले? निकाल ला दोनों। मालिक कुछ ना कह पाऊ हम सब। हाँ? मालिक गलती। नहीं। छोड़ब एक्कई शर्त पर। सेठ, रहा दे, जिन मारा। अरे, गरीब आदमी है। कुछ कहू ना बउआ, बस डेराई जाओ बस। अबे ताई अकेल अकेल लड़त रहा ना, साथे लड़ा इनसे जानी। मालिक, दम हो तो ऐसे लड़ ले, जीत ना पउबे, एकरे अंदर चार मेहरारू ताकत है। अरे, हमरा सेठ मेहरारू डेरात ही बहुत। ए, जा बे, हियाँ बतावे वाली जर बात जा। है। तब तो जा बे, जा। नहीं, कहा दे पहले एन्हन से लड़ ले, एक साथे दोनों जानी। अरे, लड़ ले बे यार। जब बे तो बता दोनों में साथे। नहीं, तै जा। ए, ए, एक काम कर, एक शर्त पे तोहका दो जने के छोड़ब। हाँ, हाँ, छोड़ दे, छोड़ दे, शर्त मंजूर है मालिक, का बतावा? तू दो जने इन्हीं गांजा। हाँ, ठीक है, हम तो मार देब घरे जाके। ठीक है मालिक। हाँ, मार। अरे, तू ये कहते सर, मार देब हम। मार देब कहते। अरे, बस साले, आई। बस कर बे, बस कर। शेर दिमाग। अरे तो यार, लड़ावे के चाही ना। मालिक। हाँ। खोल दे, जाई हम सब। दो जने जाबे, एक जने रही हैं। जिन खोला, एक्को का। ठीक है मालिक, छोड़ा हमको तो। हैं? एक्को? एक्को जिन छोड़ा। करे काहे हमको मारे तोने, पहले ही बताओ। हैं? या तो ओका चल के पूरा काम बरोबर करे। मालिक, तो गद्दारी अटे फिर। कौन गद्दारी यार? अपना तो कहे का मार दे, छोड़ दे। हाँ, तो अबे तक तोहका दो जने के मरवाई, तू दो जने उनका मार दे बराबर यार। अरे नाही मालिक, ई तो जान ले नाइंसाफी करता अब तू हमरे सबके साथे। का करी हो बतावा? छोड़ दीन जा, गरीब आदमी है। खोल दे। और आज के बाद ये काम में अगर तनिक गलती हमरे काम में करा ना, तो जान ला फिर सीधा साफ। आपक ना सेठ, केहू काम में गलती ना हो चाहिए। हम तोरे हियाँ अउबे न करब मालिक अब। हाँ, निकल जा। का कहा? ना अउबे तोरे हियाँ। हमरे हियाँ? हाँ। ए, बंद करो। ना, अच्छा, जा, अउबे, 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 अउबे। तू कह दे मालिक, जात रहे, कम कम 50 से 50 दे दे, जोन अट दिहड़िए। 50-50 ना मिले, थोड़ से उल्टा काम भले करे यहाँ, लेकिन बढ़ाई दे दे मालिक फिर। बढ़ाई के? हाँ, मतलब 100-100 दे दे फिर। अरे दिमाग खराब है का तोहार से? कामो में एको परसेंट नहीं भा है ओमा। सेठ, इनका तो एको जिन दे, हम लिया क्या रहे, हमका चाही पैसे। हम सोचे बड़वान मनई है, इनके लगे छुट्टा होबे ना करे, ही ताई 100-100 मांग ले। काहे तोहका चाहिए हो? हमका दे दे, हम इनका जाते रस्ते में दे देबे। ना मालिक, इनका जिन दे, ये दलाल हैं। हो गया? दलाल। ओका का कहत हैं, जोन कमीशन काटत हैं। दाल। दाल ना बे, दलाल। दलाल। जाना मैं दलाल। ए। मालिक हमका, मालिक हमका, हम मालिक, मालिक हमका दे दे, मालिक। पैसा है का हमार रखा बिना खोला दे दो, हाथ फैला, निकल, हट। ना जात हो, चली अंदर लेके। नहीं, हम जाते नहीं। नहीं, आवा, आवा। आवा, जा जिन। अब कहाँ से लेबर पकड़ के लावत है ई सब? अरे, खड़ा रहन, तीन जने काम करे वाले हैं। एक आध दिन तुहिन के ही बंद कर चार लाठी मारा भैया, बस सही। सेठ, हमरी खान फिर नौकरो न पहुँच गया। दिमाग न खराब करे।